तू लोग पैसा कितना कैसे लिया पाए वसूली करके? वसूली का लिया पाए? गजोधर के लगे गए, कहा जौन बाटे हमार भैंस बीमार बाटे है, 5000 लागे, भैंसी कहाँ से दे? तो 5000 लागे तो उनकर 82,000 रुपये है, 5000 कोई कुछ दे, 10-5 हजार रुपये दे। अब कहाँ जा अपने मालिक के भेज दिए। और टंटू लाल की है? टंटू के असम में बाटे 12,000 रुपये पड़ा हुआ। 12,000 रुपये बाटे है, तो 500 रुपये देते हैं, तो बस्ता लगी ना लेके। ई कहूँ जात केवल ई हम गए रहे, गया दिन किया गए रहे, गया दिन के तो हमार हिसाबे नहीं बताया कितना भवा। गया दिन हिसाब बताया रहा कितना भवा। तो गया दिन के हिसाबवा लिखा व्यवस्था लाई कापी गोचत रहा ज्यादा सब दिन में। सब बताए रहे कितना भवा, हिसाब बनाई दे। कापी ना दे कोई, उनकर हिसाब बना है 17,583 रुपये भाई। चला, कान मार दे के बता, हाँ। हम जौन बा, जब वो देवे, काल जाब उनके यहाँ। काल आए, तनी दरदराए के चढ़ जावा करे ऊपर, ई पैसा के बात है। हमें से बिल है, कहाँ तोहार मालिक इतना सीधा है, तू सब नौकर है, कितना जो मालिक नौकर है। मालिक खाली नहीं पहुँचे नहीं, ठीक बे? अच्छा, हमको सिखा रिया है। अब बाबा दिन यादव के बा, कोटेदार के। उनकर कितना बा? 28,000 रुपये उनकर पड़ा बाटे, 6 साल के जोताए रही। और वो जौन अवधेश ट्रैक्टर वाले हैं? अवधेश ट्रैक्टर के रहा, उनकर बना रहा 25,000 बना, 10,000 जमा किए हैं, 15,000 रुपये बा। काल गए रहे हम। का कहें? अवधेश कहन यार, हमार बिला बनाई दे, हम दे दे जौन बा। तो जाए लगा, पूछ लेवा करा, कम से कम बस। आप रहबे नहीं किया। फोन तो कइ सकत ना रही। आप मलकिन दिया के रहे, इलाहाबाद जौन बा। फोन तो कइ सकत यार तू लोग। अब ना लगाए फोन अच्छा, तो। कुल बात छोड़ा, जौन बाटे, हम जाते हैं वहाँ। और सुना, सुना, हाँ। बृजमोहन पटेलो की पैसा बचा देंगे। कितना बा? उनकर ज्यादा ना होए। अच्छा, एकर मालिक ना, बिला बनाई दे दे हाँ, बिला, सबके। बिला हम तुरंत तो हम लोग के देते ही, तू लोग जात जा। हाँ, 18,000 रुपया कोटेदार खिया है। ये तू जा फटाफट निकला। यही पीछे जैसे वाला डाल दे, ऐसे रास्ता में ना बा। अवधेश, अच्छा, अवधेश सब बा। और नौ बा कैलाश मास्टरों के नीचे में डाल दो, नौ के जात है, एक लागे सब तू ले आओ। हाँ, अरे, दो जगह से तू लेके आवत पहले। वैसे मालिक चला जा बगलिए ना, जो हमको जितना हम बोले, उतना करते हैं। अच्छा, ठीक है, मालिक। लपर लपर ज्यादा सारा करा ठीक है, मालिक, ठीक है। और तू चला जा बृजमोहन पटेल के यहाँ, यहीं ननका के यहाँ चला जा। ठीक बाटे? जाब सब, लेकिन जान ले कि हमें समय लग जाए। समय लग जाए, चाहे जवन हो, मैं आज शाम तक चाहे पैसा ला पर्ची जा, जा। चल, ठीक बा। अब बिना पैसा लिए अगर आवत गए, तो आ बैग उठा, चल दे जा सीधा अपने अपने घरे। अच्छा। पैसा चाहे आज। हमको सिखा रिया है। चलो, ठीक बा, जाते हैं। हाँ, जा। मालिक है तो जना हुआ गजोधर बन गया। मालिक हो। हाँ। अवधेश किहाँ गए रहे जौन बा। अच्छा। बाबा दिन के ना मिले। वो सब गए हन कतो गल्ला उल्ला बाटे, कोटेदार है ना। हाँ। और अवधेश किहाँ गए रहे, अवधेश तोहरे खाता में डालेन पैसा। कितना डालेन? पूरा उनकर हिसाब बराबर होइ गवा। अच्छा। और उनकर कैलाश मास्टर जौन बा, वो कहे ना कि स्कूल में गए रहन पढ़ावे। अच्छा। फोन से बात भई, कहे ना चला हम जौन बा, अब छुट्टी हो तो वहीं डाल दे। उनका पूरा बताए कितना बात और जौन बा। अच्छा, अच्छा। वो सब जौन बा होइ गवा है। तनी अवधेश दे दिहन काट दिया। हाँ, अवधेश होइ गवा। मास्टर वहीं जौन अब वहीं शाम कोटेदार खें तो चला जाए, मोबाइल में डाले, वही मोबाइल हम देखत है। चलो, ठीक है। चलो, ठीक है, ठीक है। हाँ? बड़वा घर दिखाए जौन है। कुछ ज्यादा मिल जाए। चकिया आइसर के सही रहे, टाटा। भैया, बम बम भोले। के है यार? ये तो चिन्हत ना है। अच्छा, अब ई गवारा हमरे ही है। और वो हमरे ही है, ग्राहक लेके आए हैं। ये तो हाल लोग मांगे के बाबा भीख दे दो। अरे। वाह मावा। अरे माई कहाँ एके देता हूँ इतना? भगवान करे तोहार लड़का बच्चा निकी सुखी रहा। चला, चला। शरीर दिया है, जांगर पारू चलावा। कमा धमा, कमा धमा एकदम जौन बा। बड़वार घर देखबा। 3 दिन आवत ही भीख मांगे। भीखे देते हैं, पेट चलावे भरत है हमार। हमारे सब दिया तोर पेटवा भरत बा। अच्छा। भिखिया मांगत हैं, तो सजवा कहीं पी के ऐसे लौटत हैं डूबल। तब बताओ। ये खेल और का करबे करत हैं सर? आज के बाद यहाँ गाँव नजर जिन आए, ठीक बे? न तारा भैया, भीख जिन दे पर गरमा जिन। चल, चल, निकल, चल, चल। ऐसन ठेला तो है यार। भिखारी के औलाद जौन बा। चल, चल, हट, हट, चल। बड़का धन्ना सेठ है। उठी का? तोहरी ना तो चार ठे नौकर रखे हैं। उठबे के निकाले भाई हम। समझे, हल्के में लेते हैं। धक्का मार, हटाओ बाहर, के तब हटाओ, हटाओ। चल। हटाओ। कैसन ले? कौनो जतई ना भिखारी है इते। भिखारी कौन इज्जत बा? तोहार बड़ी इज्जत बा। चल, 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 हियाँ चल, जवान मतलब चल। ए, रुका रे। अबे हमार पिए, हमार ड्राइवर आवत है। लुंगी से मार ले पहले। रुका रे तई। अच्छा, चल, चल, गेट के बाहर निकल, हियाँ अपन उठा, कमांड उठा। ए। उठा, कमांड उठा, ये। गरमाया जिन। हाँ, चल, ले, चल। चला। का करी यार, आज बहुत हमार बेइज्जती करे भिखारी समझ के। रुका, हम फोन करते अपने ड्राइवर के। हेलो, का गाड़ी लग जावा तो शिवपुरा पटेल टाइल्स के सामने से तो। चल, चल, चल निकल। एक मोबाइल सोबाइल चुराइ लिया हियाँ जो हम, चल। चला। भिखारी साले। रखे नहीं, नहीं, चल। ठीक है। बंद कर। कहाँ पहुँचे यार तुम गाड़ी लेके? हाँ, हाँ, दिख रही है, आओ, आओ, जल्दी आओ। यार, ये साले पेमेंट देते हैं, ड्राइवर पता नहीं कैसे हैं। चलो ड्राइवर, नेशनल भिखारी को दाता है, देखते हैं। अच्छा डांटा यार हमको। चलो सोचा भिखारी। ड्राइवर, यहाँ रुको, हम थोड़ा एक लोगों से मिलके आते हैं, ये लोग खाते हैं। आइए सर, आइए सर, बैठिए, आइए, बैठिए। पहचाने? नहीं साहब, पहचाने ना, आप के हैं ना? अभी जिसे धक्का मार के घर से बाहर निकाले थे। किसको धक्का मारी? कोई भिखारी आया था। भिखारी, भिखारी भाई वाले। ये भिखारी है? हाँ, समझो इंटरनेशनल भिखारी है। औकात देखने से। वही है मालिक। हाँ भाई, तू पूरा निकल के निकल गए। का समझे थे? हम सोचे कि मांगने खाने वाले होंगे यार। तुम्हारे जैसे नौकर तो 20 हैं हमारे यहाँ। तब भी क्यों मांगते हैं? ये पेशा है हमारा। साला इंटरनेशनल भिखारी है ये। दादा परदादा से यही करते आ रहे हैं सब। किसके पास यार, ये हम लोग को बोल रहा है। तुम एक ही ट्रैक्टर रख ले, दो चरपहिया रख ले, तो अपने आप को बड़का धनवान सेठ समझ रहे हो? नहीं, ऐसी बात ए नहीं। मालिक, ट्रैक्टर उक्टर बेच दब, हमहू लोग यही करी अब। अपने लोग को हमहू लोग शामिल कइले। अरे, तोहे जैसे नीचे इंसान शामिल कर धक्का मारेगा रे। गलती हो गई। बहुत सहाय पड़ा थे। अरे, गलती हो गई, हम सब सीख लिए वापस, है ना सब? नहीं। अच्छा, कितना कमाई लेते हैं दिन में? अरे, यहाँ लमसम 80-90 पहुँच जाते हैं। रुपया? नहीं, हफ्ता के हजार। अबे जान, महीना में चार हफ्ता पड़त है। इतना तो हमार तोहार जोताई नहीं होती है सीजन में। अरे, ट्रैक्टर बेच दे। ट्रैक्टर बेच दे, दोनों बोलेरो बेच दे, ये धंधा करा। आप कभी कोई भिखारी आएगा, उसे मारोगे? नहीं मालिक, कबहुँ मारब अब। भूल अभी ये गलती करना मत। कबहुँ मारब अब। जानते हो हमारे बारे में तुम लोग? हम क्या जानते हैं? सात ब्याह कर चुके हैं, आठवाँ करने वाले हैं। हाँ। कमाई है तब, तभी घर से बाहर नहीं निकलते। गहना मांग मांग लिया है मेहरारू के? नहीं, सब धन्नवा सेठ की बिटिया है। धन्ना? और का, सेठ। अच्छा, धन्ना सेठ, जिसके हाथ हमारा माल आ रहा था पहले। चलो, तुम्हें बताते हैं। देखना चाहोगे, तुम्हारे इसे ट्रैक्टर वाले सब खरीद ले आए खड़े खड़े। कितना लोगे, बोलो? मालिक, हमरे इतनी औकात नहीं है। अरे, कितना लोगे अपने ट्रैक्टर बोलेरो से पैसा? बेच देंगे, लेकिन अभी इतनी औकात नहीं है। अब हम भी यही धंधा करेंगे, इंटरनेशनल भिखारी। कभी नहीं सक्सेस हो पाओगे। तोरे ग्रुप में रह जाई। पहले सात आठ ब्याह करो, उसके बाद हमसे आके मिलना। अभी तो हमारे पहले ही ब्याह हुआ। कभी भिखारी बन पाओगे ना, भिखारी नहीं बन पाओगे। मेहरारू भिखारी बना रही है। और क्या? मालिक कही भी है तो। चलो। लड़की का हम देखा थे। आप सबको प्रणाम। हमारा ये वीडियो सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए है। और आप लोगों को कौन सा पार्ट अच्छा लगा, कमेंट में जरूर बताएं और हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। ए, ए, सुने, सुने, सुने। का भो? घंटिया जरूर बजाइ दिए। घंटिया? हाँ। और भैया, लाइक जरूर कइ दिया भैया, और कमेंट कइके हमें बताए कि वीडियो कैसे लगा। सब लोग के हम प्रणाम करत हनी। धन्यवाद।